अब साहब तहार अत्ते होई गए बाय। हम दौड़त दौड़त परेशान होई गए है। कहित है हमार कमवा कइ दियो और नाई तो ठीक नाई खाई। अरे, तुम मुझे धमकी दे रही हो? तुम्हारी धमकी से मैं डर जाऊंगा? अरे, जब सर्वर डाउन है तो क्या करूं मैं? अरे साहब, जब धमकियावे क होई ना, तब मेहरारू नाय धमकियइहैं, गाँव से लट्ठबाज अइहैं धमकियावे खातिर तुहैं। अरे तुम मुलाजिम हो तो बैंकवा में हो, बैंकवा के बहरवा नाय हो साहब। एका नोट कइ ल्यो तू। आ जब आओ बैंक में तबे तोहार सर्वर डाउन रहाला। एक तो 11 बजे आए बैठे हो है, 1 घंटा वैसे गोल रहो, 1 घंटा काम करबो, अब्बे फिर लंच टाइम होइ जाई। अब कौनो काम कहि दो तो तोहार सर्वरवे डाउन रहत है। कवन काम रहा रे बनवरिया बहू तोर कि अबहीं तक भय नाई, इतना दौड़ आए हैं ससुर? चली मैनेजर साहब से शिकायत करी। अरे काका, का जनी का अब नया नियम आइ गया है, वजीफवा भरे में एनपीसीआई का जनी का कराओ। ये तो कहत है हम कई दिहन, और जब फरमवा भरावे लइ जात है तो फरमवा वाले कहत है अभी बैंकवा वाले करबे नहीं किहिन, और यही में एक महीना से हम दौड़त है। अरे ये साहब, पतोहिया जौन कमवा करावे आए बाय, तवन कई दियो। और नाहीं तो बैंको में तो घर बनाए नाहीं लेबो कि बैंक में रहबो, बैंको के बहरवा निकरबे करबो, तब तुहें थाह चली कि गाँव गवार केका कहत हिन। अरे का भय हो कैशियर साहब, बैंक में इतना चिल्लम चाली काहे होत? गार्ड साहब कहाँ गए शांत करावे सबके? अरे मैनेजर साहब आइ गयो। अरे तुही का गोरत रहन मैनेजर साहब, टाइम होइ गया आपके। बताओ, यह 11:30 बज गए, तब बैंक में मैनेजर साहब आवत है। ई हुए बैंक के सरकारी नौकरी काम। क्या हुआ, इतना चिल्ला क्यों रहे हो तुम सब लोग बैंक में? अरे मैनेजर साहब, आज एक महीना से ये साहब हमें दौड़ावत है। कब्बो कहत है यह काउंटर पे जाओ, कब्बो कहत है वह काउंटर पे जाओ, कब्बो कहत है तोहार काम होई गए। और वह फार्म भरावे हम जाइत है तो वह कहत है अभी भइले न बाय। का जनी का वजीफवा के फार्मवा में एनपीसीआई लिंक कराओ तब फार्म भराई, और ये हो करते नाहीं है। कहो कैशियर साहब, काहे ना इनका एनपीसीआई लिंक करत हो भाई? काहे एक महीना से दौड़वाए हो 2 रोज के काम? साहब किहे रहन एक दिना, लेकिन नेटवर्कवा डाउन रहा, वही के नाते सेव नाय हो पाए। आज फिर अब्बे कह दिया था साहब, कहे ना अब्बे करत है। लेकिन इनके लोग हमार बात समझते नहीं, ऊपर से आग धमकियावत हिन कि अरे बैंको के बहरवा तो मिलबे करबो। अरे कुछ नहीं साहब, ये खाली झूठी बाड़ी करत हिन। बताओ, यह हम मेहरारू के जात न धमकियाइब? नाई साहब, ये कैशियर साहब का अति होई गा है, ये बहुत ढेर बोलत है, तो तनी भाई कुछ कहे के परी। अब बताओ, बैंक में खाता हमार, रुपया हमार, हम खुदे आवे है, 3 दिन से दौड़त है, हमरे अकाउंट में कुल 8000 रुपया बाय। कहन हम 5000 का काम है साहब, निकाल दियो, कहत है नाई, 11,000 से कम नाई निकली। अब सरवा कैसे हम जाई कर्जा मांग लाई कि 4000 हमरे में और होई जाए, तब 11,000 निकारी? काहे नहीं निकली भाई बैंक में से 8000? नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। आप वो जो एसबीआई का छोटा शाखा होता है, उस पे जाके निकाल लीजिए, चाहे 2000, चाहे पाँच, जो मर्जी कहे। अरे साहब, वहू गए रहन, दौड़त दौड़त हमहू कचाई गए है। अरे रह नाई गए जवान, और ना तो लाठी लेके आए तब बात हुअत। वह पहुँचित है तो वह सरवे कहत तोहर अंगूठवे नाई लागत बा काका, तू जाओ बढ़के बैंक के पहले का जनी का केवाईसी कराई दियो, तब सही हुई। और तोहरे लगे आवत है तो तू कहो कि वह जाओ। सरवा पहले ही जमाना ठीक रहा कि आपन रुपया डेहरी वेहरी में लुकवा के धरे रहत रहन अनाजे में, जब मन होत रहा तब निकाल के खर्च करत रहे। अब सारे का अपने रुपया निकाले खातिर बैंक के 10 रोज से चक्कर काटत है। अच्छा दादा, आप गुस्सा मत हो। ए कैशियर साहब, निकालो चाचा का जितना रुपया निकालवाना हो इन्हें बैंक से, निकाल दो, जो 4-5 हजार जो कहे वही निकाल के दो भाई। हाँ, हाँ, ठीक है सर, अभी निकाल देता हूँ। देखो साहब, आप एक दाई कह दिहो, तब तो अब निकल जाए, अब 11,000 वाला नियम खत्म होइ गए। अब आज 10 रोज से हम दौड़त दौड़त परेशान होइ गए कि हमार रुपया निकाल दो साहब, तो हमार बात बात नाहीं रहा, कुकरे के पाद लागत रहा है। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। ये होता है छोटा ब्रांच से निकलवा लीजिए, नहीं निकल रहा तो निकाल देंगे। आप पैसे ले लीजिए, घर जाइए। और बहन जी, आप भी घर जाइए, आपका भी आज एनपीसीआई लिंक हो जाएगा, मैं खुद बैठ के करवा दूंगा। ए साहब, जब तक रिसियाओ ना, तब तक बैंक में कौनो काम नाहीं होत, इतना लापरवाही होला। आज महीना भर से दौड़त दौड़त हमार चप्पल घिसी गए। आज यह जाके केउ कहिस है कि ठीक है, ठीक है, जाओ, होइ जाई। और होइ जाई तो हमही कौन तकलीफ है भाई? का करे हम आई बैंक में, कितनी सत्ती आ रही कि बैंक में आइब?